मारि का जिंदगिया जहन्नम होइ गया बाटइ। यह जियरा कहत बाटइ, कहाँ चला जाई, कहाँ? हाँ, वहर बिटिया परेशान करे, यहर मेहरारू परेशान करे। मनिया दादा, यही बुढ़ापा में केउ सहारा दिया वाला नाई बाटइ, केउ? हाँ बहिनी लोग, भैया लोग, इहे अबहिने आइत है खेतवा से, अबहिने इहे आइत है, लेकिन केहू क हमार परवाह नाई बाटइ। क्या अब एक गिलासवा पनिया मांगब, एक लोटवा ना, त केउ निकरी नाई घर में माई की दइ दिया गाही पानी, या लइके बैठा रही कि हाँ बुढ़वा आवत होई, दइ दे पानी। हाँ, अब पैसा कौड़ी के बात होई त सब दौरा दौरा इहाँ हाथ फैलाई दीहैं। का करी बहिनी लोग, भैया लोग, अब खेतिया किहे हैं त मेड़िया त बनवही के परी ना। गोहूँ बवाए रहन त यह कुदार उदार लइके गए रहन मेड़ी मारे। अब मेड़िया मारि के जाइत है घरे, दिहे दुई कवर खाए लेब खाए, नहीं सूती जाब। अइसन बात नाई बाटे कि पतोहिया नाई मानत जानत हई, मानत जानत हई पतोहिए, लेकिन पतोहिया का माने जाने नाई कुल हुअत बाटे। अरे बुढ़ऊ का करे खाई, का करे खाई अबहिन? मने हम्मे खाना पानी नाई दीहैं त के दी? ना उनके बिटिया दिए, ऊपर से उनके चुगली, उनके बुराई, उनके दुताई, दिन भर इहे कुल करिहैं दादा, हमार त दिमाग खराब होइ गया बाटे। बेवफा तूने मेरा ये क्या हाल कर दिया, दिल को बना के खिलौना मुझको बेहाल कर दिया। हाँ, बेवफा तूने मेरा ये क्या हाल कर दिया। का बात है मुनीराम भैया, काहे रोवत हो दादा? भौजाई गरियाए वरियाए तो नाई हई, आय? या मिर्च वाला खाना खवाई दिया बाटी? बस अरे ठरकी, मने त अबहिन तक ठरकिया रहि गए। हे नाही तब, तबै सरऊ, तबै तोहार बियाह शादी नाई भय। ऐसा बनि के डुडुआत रहि गयो तू, टुक्खा लफंगा। अरे भैया, ये हमार मुनीराम भैया, तबै तो देखो दतवा चियारी के हंसित बाटे, शादी बियाह नाई भय बाटे, और तू ही शादी कई के का उखाड़ ली हो, हैं? मुंह लटकाया बाटे जैसे काव। कही तो है मुनीराम भैया, हम अपने बाप के पैसा पे ऐसो आराम करीत बाटे, रड़ुआ रहि गएन, हमें कौनो अफसोस नाई बाटे। हाँ, जवान रहन हमरे आगे पीछे बिटिहनी चक्कर लागत रहा, चक्कर। अरे रहै देउ, रहै सरऊ, हम नाई जानित बाटे हम कि तोहरा पीछे बिटिहनी घूमत रही कि तू बिटिहनी के पीछे घूमत रहे हो। बिटिहनी तो तुहें कबो भाव नाई देत रही, भाव। हैं, एक मिली चप्पल से मारे रही, भुलाई गयो का? अरे भैया, मजाक करत हन, मजाक, सीरियसली ना लिहौ। हमार बहुत इज्जत बाटे गौवा में, त ई कुल बताई कई ना, हमें बेइज्जत ना किहौ, जानेउ कि नाई। आ तू जो हमें बेइज्जत नाई करबौ ना, त हमहू बताइब, हमहू कि भौजाई कैसे मनावौ। ठीक बाटे रे सारे, बताई दे, अब तहूँ बताई दे। हाँ, नाई केहू को बताइब हम, बताई दे। तोरे बतिया मानी जाई, के जाने हमार मेहररुआ मानी जाए, मानी। हाँ, बुढ़ाई गा बाटेन, कम से कम अब तौ रहई सुख से हमरे संगरिया। ठीक बाटे मुनीराम भैया, एक काम करब, हमार बतिया ध्यान से सुनेउ, दुनो कनवा खड़ा कई के। हाँ, सुनो हमार बतिया, ओके बाद जाई के भौजाई के बड़े प्यार से मनाया। पहली बात, अगर केउ कौनो बात बोली, त तू भौजाई के सपोर्ट किहो, भौजाई के। केतना केउ चढ़ाई पढ़ाई, त खाली भौजाई के ओर से बोलेउ, भौजाई मानी जइहैं। आ दूसरी बात, भौजाई कौनो चीज लाई के दिए तुहें, तो ओमा ऐब ना निकारे, ऐब तनिको। खाली एतना कहि देउ, बड़ा नीक है। आ तीसरी बात मुनीराम भैया, रहै दे, रहै सारे, जानी गएन, जानी। हाँ, हम जानी गएन। तीसरी बात काव कहबे, जौन घर परिवार लड़का बड़का बाटिन, केहू के बात न मानब, छोड़ छाड़ के अपने मेहरारू के बात मानब, और नीक नीक पकवान लाई लाई वका खवाइब ना, इहे कुल ते कहे चाहत रहे ना। बुढ़ाई गा बाटे, लेकिन दिमगवा अबहिनो बाटे। जा मुनीराम भैया जाओ, आओ मनाई ले अपने मेहरारू के, जी लियो अपन जिंदगी, जाओ। ठीक बाटे, ठीक, हमें ना राह चले के बतावो। हाँ, नहीं तो छोट बाटे हमसे, बड़ा ना बने के कोशिश कराओ। बाय बाय मुनीराम भैया, तनिक नीक का भौजी ख्याल रखेव। आशिक मजनू दीवाना, आशिक मजनू हाँ दीवाना। दहिजरू क पूत अपने आप का समझत का बाटिन, का समझत बाटिन? जिंदगिया भर हम संघरी रहन। हो देखा, बिटिया पतोह का चढ़ावे पे हमसे बाजथिन, हमसे। ई भुलात बाटिन कि रूपमती इनके हारे गारे, इनके दुख सुख में इनके संघरी रही। मना देखा, इहे देखा, ई लीला शुरू किहा बाटिन। बिटियन के चढ़ावे पे आए रहिन हमसे बाजे। उ तो ललकी दखिनाही है का गाही बताई दिहिन, नहीं समझी ना पौते ने हमें चार ठो गरिया दे देतीन। कुछ हुए, कुछ हुए, अब दहिजरू क पूत के माफ नाई करब, चाहे जौन होई जाए, चाहे आपन नाक रगड़े आँख हमरे गोड़ी में, हम माफ नाई करब तो नाई करब। हे नाही तो मने अतना दिन तक इनके संघरी रह गयन, लेकिन हम्मे छोड़ के बिटिया पतोह पे भरोसा करत हीन। पचासन साल हमार उमर होई गा बाटे, कब्बो एन्हई दुखी नाई किहेन। अब आज घरी देखो, ये हमार बात छोड़ के बिटिया के बात मानत हईन। आज के बिटिया के बात मानत हईन, बिहानी के पड़ोसी के बात मानी है। हो परो के देखो, हमें खातिर सौतनियो लई आई है, दहिजरू के पूत कंतुतुरू। बता मुझको सनम मेरे, तुझे कैसा मैं लगता हूँ, बता मुझको सनम मेरे, तुझे कैसा मैं लगता हूँ। सर से लेके पाँव तक नंबर वन है तू, do you love me? I hate you. मना बहुत जोर हमार बुढ़िया रिसियान है। मने हम मनाइब, मनाइब, मनावे के पूरा कोशिश करबे हमार बूढ़ा। मान जा ओ मेरी जाने जहाँ, मान जा। अरे जाओ यहाँ से, हटाओ, हटाओ, चिल्ल गोहार ना करो, हमें सूते दियो सन्ने मा। हाँ नहीं तो मारी के ही परेशान कई के फेंक दिया बाटे हो। हे हमारे जाने मन, हम तुहे मनाइत बाटे, और जब तक तू नाई मानी जाबू, किरिया खाइत है यहाँ से डोलब नाई, कहूँ जाब नाई हम, हाँ नाही तो। ये धसी जाओ, धसी। हाँ, हम माने वाली बाटेन, माने वाली बाटेन? हमार बात छोड़ के दूसरे के बात मनबाओ, तो हम तुहसे मानब? जाओ हिया किनारे, दूसरे के मनावा, हमें ना मनावा, हमें। माने के त तुहे परी आज, चाहे जैसे मानव। आह, कितना बढ़िया महकत है। कहा बड़की जीजी, ई बुढ़ापा में इनके लोगन के लव स्टोरी चालू बाटे का? या बड़की जीजी, गुटुर गु हुअत बाटे, गुटुर गु। अच्छा रे ललकी दखिनहिया, गुटुर गु हुअत चाहे पुटुर गु हुए, मर्द मेहरारू हुए त चाहे जवन करे, लेकिन हमें ये नहीं समझे आवत बाटे, जवन बाबूजी रोज उखड़ा उखड़ा रहत रहिन, आज गुलाब उलाब के फूल लेके आहिन अम्मा के मनावे खरती। केतना लक्की ही हमार सासू अम्मा कि हमरे ससुर घतन यन्हे मर्द मिला बाटे, नहीं दूसर के हुअत ना, त जवन मुँह फुलाए बाटी एक लात मारत, मुँह पचकी जाती इनके। मानी जाओ हे हमार बूढ़ा, ये देखो झोरा में तुहे खरती चाउमीन पैक करा के लाए बाटेन, वड़ा पाव लाए बाटेन, समोसा लाए बाटेन बूढ़ाऊ, और जौन तू कहत बाटू हमें बतासा निक लागत बाटे पानी पूरी, उहो लइके आए बाटेन। चलो बूढ़ाऊ चलो, उठ के दोनों जने खावा जाए। और कहित बाटे बूढ़ाऊ, आज अगर तू मानी जाबू ना, त रोज तुहे खरती हम ले ले आइब रोज, और केहू के भनक नाई पड़ी, चोरी चोरी लाइब। बाप रे बाप, ये हमार बुढ़ऊ हुए? कहो जीजी, कौनो बहरूपिया वहरूपिया तो नहीं आई गई दादा? मने ई कहिया से इतना चेंजेस आई गए हमरे बुढ़ऊ में? समोसा पकौड़ी लाके बूढ़ा खवावत हिन दादा। हाँ, खुदे नहीं अपने में ढीढ़ा भरी, तो हमें तू का खवाइबा? जाओ यहाँ किनारे खाओ चाहे ना खाओ। हाँ, हमें ना परेशान कराओ। हाँ, हम तोहरे लिए क्या होई, नौकर होई ना तोहर नौकर, नौकर के नहीं चाट समोसा पकौड़ी खवाई जाता बाटे। जानो कि नहीं, दाल भात दे दे, हम खाई लेब खाए। परेशान कई के फेंक दिया बाटे आओ। लगे रहा मुनीराम भैया, लगे रहा। भौजाई के ना एक बेरी तुहे माफ त जरूर करिहैं। जौन बतायो बाटेन तवन करत जाबऊ ना, तब आज तू भौजाई के हाथे निक निक खाना खाए का पइबा। सारावा, मने हमें त देखे जलन होए लाग जलन। हाँ, जेकरे मेहरारू रहत हईन, वही के नीक रहत है बहिनी लोग। हम त रड़ुए रहि गएन पूरा जिंदगिया। जाई दादा, जाई यहाँ से, नाहीं त अब्बई जर सुलुगी जाब। हाँ, नाहीं त मने इनके लोगन के देखे जैसे हमरे देहिया में की धुआं उठत है, धुआं, वह करिया करिया। अरे ललकी दखिनही, वो हरियन देख, वो हरियन। अरे ये तो ठरकी हुए, ठरकी। लागत बाटे ये नहीं के चक्कर में बुढ़ऊ परी के, अब बूढ़ा के आई हिन गुलाब उलाब के फूल दिया। अरे हाँ बड़की जीजी, हाँ पहचानिए ने, ये तो कंसियाहे काका हुई ना, बहुत ठरकी बाटीन। हमें बुझात बाटे, ये नहीं के चक्कर में पड़ा बाटीन बुढ़ऊ, तबे आज इतना रोमांटिक बाटीन। आ जाए दे जीजी, अच्छी बात बाटे रोमांटिक बाटीन। हाँ नाही तब, आ नीक बाटे ना, बूढ़ा के मानत जानत हईन, नहीं तो आजकल के जमाना में के क्या करब है। हाँ, इनके लोग जब मनिहे जनिहे आपस में तो बुढ़ापा अच्छे से कटी, अच्छे से। उ कुल तो ठीक बाटे बहिनी, माने जाने हम कहाँ रोकित बाटे मर्द मेहरारू हुए, भला बुढ़ाई गए बाटिन, मने ई कुल थोड़ी ना केहू झुठलाई दी कि मर्द मेहरारू नहीं हुए। लेकिन ये जन ठरकिया आए के झांकत हिन हमरे घरे ना, वह देवाली पे चढ़ी के, यानी का तब आज हम खोपड़ी फोड़ब, नहीं छोड़ब एन्हे।